कसो सागर भाई, कहो। ए सागर, केस गर्मिया में पहुड़ा है यार तो। अरे यार, लाइटिया चली गई का, देखा तो भैया। लाइटिया तो है यार, पंखो नहीं चलता है लेकिन। अरे यार, अबे तक तो चलत रहा यार। कैसे हम पसकावा में सोवत है तू? गर्मी बहुत है यार, बहुत गर्मी है। वही हम सोचत है यार, कैसे सोवत है तू, ना समझ पावत है, पंखो नहीं चलता है यार। का बताई, बहुत गर्मी है। पंखो में का भा? पता नहीं यार, चलता नहीं लेकिन। करो लगाई बताई बुढ़ऊ हम। बैठा 2 मिनट। देखा। अबे तक तो चलत रहा यार। अम्मा कहे रही कि बनवा के लावा रही। एका पहले चला के देखी बताई। चली हो? नाही भैया। अरे आप चली हो? नाही। चली? नाही। यार का होई गया मैं पंखवा में यार? अरे यहाँ आवा यार, झंड फाड़ी आई। यार का बताई, का जानी कौन पंखा दिहे हैं। सोई पा रहेगा? नाही यार, बाबू खरीदे रहे न पंखा ससुरारी में। तू यार चंदन भाई इसी बात बोलत है यार। कहो हिम गरमत हा, गजब सोवत रहे। यार बहुत गरमत है, करी का हो? अम्मा जौन है का बनवा के दे रही चौरसिया किया। पता नहीं का होई गया है यार एमा। तनी वह पहले सो लगता खोलते देखते का भा है एमा। खत्म हो गया है अंदर। नहीं यार, खत्म नहीं ना, एक नंबर पंखा है। बाबू बियाहे के पंखा है मेरे की, एक नंबर पंखा है। अरे कहाँ हुआ डाला था यार, इतना खुले यार। का खोल लेते हैं, पता नहीं, सुहाग रात में कुछ खोल पावा कि नहीं तो। कहाँ हुआ चाह पता है सब बार ये तरह। अरे ना यार। हियाँ से खोल के या हियाँ से खोला गया? तुम ही खोल दिया। खुलत नहीं गुरु। कहे खुलत नहीं ओका यार। ना भाई, बाबू पंखा यार, ढंग से खोले को खोला जान रहा। अब भाई नारा खोलो को खोल दे, फट दे। नहीं यार, नहीं खोल पाई। अरे यार, अरे यार, ये इतना फाड़ा यार, देखा था बिलुक्का है, देख लिया, ओला है, तुम डाला था, बाबू के रही नहीं। ले तू खोला फिर। तेरे यहाँ दे रहेगा सारे। अरे चौरसिया किया दे रहे यार, अम्मा दे रही। ओकरे खिया कहाँ दई दे है यार। या हिनस्ती नहीं पंखुड़ी के सब जाम होई है। अब का बताई यार, बहुत दिमाग खराब है, बाबू गरीबो करिए और सोवत रहे, सो पहाड़ का ना यार आई तू। बिलरिया गिरा दे रही का रतिया मा? नाही यार, अब कुछ नहीं भरा है। चलती नहीं ना, लाइट में लगाए का बताई। ऐसे से ना चाहिए का, ऐसे हवा लीजिए बराबर। नाही यार, इतना ना नाची यार। वाह। यार, तू पगला उगला गया है का? एका ले चला मिस्त्री किया यार भाई। खुलत खुलत ना, ले चला मिस्त्री किया भाई। नाही यार, तू बनावा। अरे, हमसे ना बनी यार। अरे, देखबे ना का भाबा, कुछ समझा के बीमारी ना। ओ हो हो, हमका लगा मुसरिया अंदर वाली काट दी। फिर हमा ठोक्या तू। अरे यार, बिना ठोके कहाँ चले यार? का चाहता है, जलिया मिरुरिया है? मुरे रे ना, मुरे रोक चीजिया लोहे के आयो, प्लास्टिक के ना होए। यार, देखता दोना पहले से भाई आई। का चाहता है मिस्त्री के ले जाइए और खर्च पे आई जाए? चला लाई, चला ऊपर बताइए, अभी बने ना है जरा। रिश्तेदारी जाए बुआ हम पैसों नहीं देती, का बताइए बुआ क्या बनवा ली, बुआ पैसे दे दीजिए। इदाई बिदाई क्यों नहीं देता? पाँव तो ही से ले लें। चला तो ये देखी। बाबू, हमरे जोन बाबू दीदी रहनी है ना, बहुत बेकार हो जाती है। पाँव तो ही से ले लें, पैसा कौड़ी देबे नहीं करती। और का? बिदाई उदाई नहीं और वहीं अम्मा सुन लेंगे, तो वहीं खदेड़ के मारिए, घर से निकाल देंगे। एका ले चलाओ, चली चलो सीखिया। ओकरे बाद के बनवावा जाए, ठीक है? कपिला आधा देते हैं। चला फिर लेके उठाओ, उठाई। चला निकरा। आज चौरसी को बताए दी आज इनके। गर्मी बहुत ही है। आज जितना मिस्त्रियाना करत, सब उनके अंदर घुसी रहती है। चला बताई। चला। रुका यार सागर भाई, भाग। का भाई यार, घाम लागत है, देखत है, चल नहीं पहुंचा यार। चला, चला। तू बतावा, कनिया लाई ली? नहीं, चला। यार, फर्जी बात बोलत है यार। जानता भाई, बतावा। अगर आज पंखा ना बने ना, तो आज उनके खिलाफ पंखा और दू ठी लेके आओ। नवा लाई लीजिए। यहाँ बैठा है चौरसिया यार। नमस्कार भैया चौरसिया। नमस्कार भैया, नमस्कार। कहो, कैसे पंखा बना के दे यार का? अरे, ऐसे ले लोहे के पंखा यार, खड़ा खड़ा बने रहे। बतावा, दोपहरिया गड़कत गया है और ओके बाद मच्छर काटत है, दबाई के पंखा चलाए, नहीं पंखा चला। हाँ। पंखा का ठीक ढंग से सीधे करा। अरे यार, तू सही चलाए न हो गया। ना, तू सही करा के दिखा जाए का? सही चलावल सहूर होए के चाही। सहूर हमरे बहुत है, तू सही चलावा एका पंखा। मान ले तोरे यहाँ बिजली तेज होई हो तो? इन्वर्टर लागा हमरे के, हल्के में जिन लिया। इन्वर्टर लागा है, इन्वर्टर में बिजली तेज होत है। ओसे नहीं ना, लाइट नहीं ना हमरे के, इन्वर्टर में चलावत रहे तो नहीं चली। हम कुछ जाने तो नहीं, नहीं, हमारा पंखा बने के चाहिए बस। अरे तो पंखा बने यार, काहे गरमात, आप तो दुकान पे आया है। ना, तू बनावा, पहले हमारा काम कर। मैं ही यार, बैठा है यार। पहले हमारा काम करिए। हाँ, वो तो है, काम करत है, आओ का पंखो है तो बने। हाँ, बनावा है का? आ, तू बतावा तो, हाँ, इन्वर्टर बतावा, काहे से इन्वर्टर चार्ज करत है? अरे हम जनरेटर हमरे खिया है। जनरेटर नहीं, झंडा है। अरे रहा दे यार। नहीं यार। बतावा। हमका लागत सार नवा नवा है का? हमहू के लागत है, कुछ बनाव ना नहीं पावत। देखा तो। कहो तू सही मिस्त्री के है, झूठ मिस्त्री है? अरे यार, 27 साल होइ गया हमका पंखा बनवत। हमका तो नहीं लागत है तू यार, 27 साल के है। एक सेकंड पंखा नहीं चलत, बंद होइ गया तो कानी कौन तू मिस्त्री भा? चलाया कहाँ यार? देखा ढंग से बना देता ही, ना चले तो बताया। चला बना के दिखावा। हाँ। अगर ना बने, हाँ, हो। तो बता देता ही यार तू, ना बने तो बांध के गायब ना बने, ना बने तो का पंखा मिले। बस ठीक है, बनावा, बनावा। ये जानते हैं दुकान एरू गैरू ना भाई। अरे हमें पता है। हाँ, ये काम वाला काम होता है। ठीक है, बनावा ना। हाँ, ठीक है, बता, वहीं बनावत है, देखत है। का हो? हाँ भैया। यार, एका खोलबे, ओका बनावत है यार। नाव तो तोहार बहुत है, चौरसिया इलेक्ट्रॉनिक, बरईपुरवा, एक नंबर के पंखा का सब कुछ बनावत है। अरे तो सब एक नंबर के बनबे करे यार, हियाँ एरू गैरू नहीं बनते भैया। बतावा, लाइक हम आवा ही दे तो ओका बांधत है। अरे यार, एमा बनवे में देर ना लागे यार, तू हल्के में लेता है। जानता है, मैं हमारे यहाँ ज्यादा 5 मिनट में तोहार पंखा चले, टाइम ना लागे, खुशी होके जाबे तू। देख ले, एमा का भया है। अरे यार, सब देख लेते ही हम। ठोक ठाक के यार, सब तोड़ रही हमार पंखो जौन बा बचा है। अरे यार, जब वहीं ना बने तो बताया ना, वहीं काहे परेशान होता है तू? जानता है, हियाँ जे आवत एक दाई जौन अटे मनई गर्मी में चटका पसीना लेके आवत है ना, जानता हवा ले मस्त में चला जात है। हियाँ और कुछ का? नहीं यार, एरू गैरू जौन है काम नहीं होता हियाँ। खड़ी दोपहरिया में जानता है हम काम चला जात ही बा ससुरारी एका बंद करके। एका मतलब परे पर रातों कहीं बने के दे दी थे भैया हम। और इमरजेंसी सेवा हमरे हियाँ है। हाँ भैया, आवत है। सब के यार दिन में काम रहा, तू रात में यार काम करे जात है मिस्त्री का। जानता भैया, हम चलता ही हैं, फोन आवा, कराई जाएगा हमका। चला ठीक है, जा। यही पर यार लौंडा लेके आवा रहे हम। लौंडा लेके आवा रहे? और का? अरे का करिया रहे भाई? तुम्हारा पंखा हमरे अम्मा कहा तू जौन आ गया, रोज लेके आवत ही, रोज बेकार हो जात, रोज लेके आवत ही, रोज बेकार हो जात। कहाँ रोज ले आवत ही यार? जान तो तोरे अम्मा बड़ी मयात ही, यही बरे जौन है वही बहाने याद करत ही। यार मिस्त्री, ये फालतू बात ना बोला यार। काहे? अम्मा के ऊपर ना जावा करा बस। अरे तू तो कहा था, हम तो कहे कुछ। यार अम्मा के ऊपर ना जावा करा, फालतू ना मिस्त्री बोला करा। हम मजाक नहीं करते ही भैया। नहीं रहा भाई, पंखा तोड़ के फेंक देब। जेका मनई के प्रेम हो तो वह बुलावत है, वही बहाने मनई याद करत है। कहो भैया। हाँ भैया। अरे एका वहीं देखत ही, बतावा का हम तोहरे घर में जाई मूस बिलार रखावे? नाही यार, हमरे क्या मूस मसूरी नहीं ना। तो एका नहीं तो एका मतलब तू दू परानी रात में झगड़ा करे तो एका जौन दांते से काट ले। यार देखा मिस्त्री, पंखा की बात करा करा, घरे दुआरे की बात ना करा करा। पंखो की बात करते ही, एहमा का तार जौन है कटा है। अरे यार, दांते से कटा है। यो कह सकते हैं मूस मुसरी काटे हुए। तो यह तो हम कहा था, कहा था हमरे यहाँ मूस मुसरी है ये नहीं ना, तो एके मतलब तू दू परानी काटे हा। यार फिर उल्टा बोला मिस्त्री। काहे उल्टा बोलता ही? अभी बतावा काटे हा तो मैं कहा था ही हम। अब चाहे मुसरी यार मूस काटे मिस्त्री हो। यार तू हमसे पूछा था, तू जौन बना हमें जौन बनाई दीन एका हम खोली ने, बनाई ने, हमारे मुसरी अंडा दे रही। और एमा जानता झोंझ लगाए यार रही। मुसरी अंडा देत है। अरे यार, वह बच्चवा झोंझिया लाग रही हो हमार। अरे यार, मुसरी लेड़ी के देत है कि अंडा देत है? अरे बच्चा देत ही यार। मुसरी बच्चा दी है। हाँ, तो हमार भाई देखा था, वहाँ अच्छा बच्चा रहा ने, तार वो काट दे यहाँ खुल के। अब बतावा, तार मुसरी काट दे तो मिस्त्री कौन गलती है? यार मिस्त्री फालतू बोलता, तू का बनउबा के ना, हमार पंखा ही बता दे। बने पंखा ई कौनो ऐसा आइटम नहीं ना कि हमरे यहाँ आवे, बना भी ना पड़ा रह जाए। हाथ बनावा फिर हमार। हाँ, ठीक है, बनावत है यार, तू परेशान हाँ, बनावा, बैठा, ये लखत है, उल्टा सीधा मेरे टेंशन ना ले। भैया। कहा तू तो करारी जात रहा। कमो हो ये ना चला आए थे। अच्छा, का करे, कौन कमो रहा? यार, तेरे से क्या पता लगा, पंखा दिन रहा, कहो। हाँ? पंखा वाला घर से? हाँ, पंखा आवत रहन भैया। का बनाया? अरे यार, कौनो चीज देख रेख करते नहीं सब जने, ओके बाद चूतिया बनाए के चला चौरसिया के यहाँ पठाई दी। पंखा पहले हमार देबे यार, बने के बस। पहले हमार देंगे, शांत रहो। कहो चौरसिया, हैं? क्या पंखा का 10 दिन है यार? पहले हमार बने बस मिस्त्री। अरे यार, पंखवा बनत है भाई। ए लौंडी, हमार बनी ना। हमार बने कहा था। हमार बनी। अरे पहले। पहले तू दोनों मिली बाहर निकला। समझावा। पहले बाहर निकला। जा अपने घरे बुला के ला, अपने घरे। यार, हम काहे चला जाई पहले? पहले घरे वाले के बुला के ला, तो पंखा दे, तू दू जने जा हुआँ लड़ाई पहले करो। हमार पंखा बने, हम तबे लेके जाब। पहले दोनों जने निकला। पहले दोनों जने निकला, बाहर निकला, बाहर निकला। पहले हमार बने जाओ, एक हफ्ता से। पहले बाहर निकला, अपने घरे वाले के बुला के ला, दोनों जने के पंखा दे, तू निकला पहले बाहर, चला। चला। देख ले यार, हाँ, चला, ठीक है, निकला। निकला, बाहर निकला। तू चला, बाहर निकला। अपने घरे वाले के बुला के ला, तो पंखा दे। इतना गर्मी में काम आइ जात, इतना पंखा आइ जात है, आ सारे खोपड़ी चाटे बरे कौनो कौनो आइ जाई है। हमार पहले बनावा, हमार पहले बनावा, इनका सारे के कौनो काम तो रहत नहीं। हम यहाँ बनौते बनौते भी आइ जाई थे। काम सबके होए, नंबर से होए, बनत रहे, ई तो है नहीं कि ना बने। हाँ, एक एक जने बनाओ, लेकिन इनका दुइ जने के देबो न कराओ, सारे नहीं है तब की मार के भैया देब इनका यहाँ से। जहाँ अपने अपने घरे वाले के बुलाए के लावे, और यहाँ ले जाइए। इनसे नीक तो घरे वाले इनके यहाँ हैं। बनाई हम कि दुनिया के चमराई यहाँ देखी सबके। बतावा सारे चंदनो आई या हिंसकानी कहाँ? ए बे, का रे? चल सुन। हाँ, बनाई दे, हाँ। ना, अपन बनाई दे, हाँ। मारो सारे भाई। सारे, चल के मार लाइक पंखा दे, मार पंखा लाइक they. आज के बाद साले हमरे यहाँ आए ना पाए, आज के बाद दिखाए ना हमरे घरे, बता दे, हाथ गोड़ छोड़ जा रहा। धुन आओ गया अब। निकल ले यहाँ से।